तनिक बा तो का, आधी बोरिया तो बा। हाँ, हर दान हम बोरा भर भर लइ जात रही, बेइज्जती करावे क्या है? ओहो, का जौन आटे, का भा बे, दबा नहीं? हैं? वो तोरे में भेज दिया यार। सब फूट गया वो चीज। यह घमौनी लीन जाए, ढूंढी तिलवा बने। कितनी ठंडी पड़त बा, तोका पता ना बा? नहीं, हमका नहीं पता है, तुहिन के पता है। बतावे बैठी बाटू। अरे ढूंढी तिलवा बनावा, दीदी खिया लइ जाए खोए। कोनो जरूरी बा ठंडी में भेजा, कुछ दिन बादे भेज देहा। हाँ, मतलब जब ई खिचड़ी बीत जाए तो भेज देब ना। तो हर साल जात, अब की नवई जाए, कोनो दिक्कत होइ जाए का? अरे काहे की दिक्कत बताती है तू, बताती है हर साल भेजी जाती है, हमार बेइज्जती करावे क्या है का? अब क्यों जाए? तोसे जीजा तो तोरे जम्बो ना करे तो का करे, खिचड़िए जाए। अरे तू बनावा, भेजवावे के हमार जिम्मेदारी है। के लेके जाबे करे बही? प्रेम। नहीं, हमार भाई ना जाए। अरे कैसे ना जाइए, तो भाई हम तमाशा रहन। इतना बड़बड़ा जिन, ठीक बा, बनाए के रखे ही। हाँ, तो ये पहले नहीं बता सकू। हमके देखी का कहा था। कहाँ बाटन प्रेम? बोलाए दे उनका, कह दे लइया दे आवे। ठीक बा। हाँ। ए प्रेम, प्रेम, ठंडी मुँह गदेलक डहिया ए। का बा दीदी? कुछ ना, उन्हें तोरे जीजा के दीदी खिए ना। हाँ, हाँ। खिचड़ी लई जाए एक बा। हाँ, ठीक है, तू चुरई दे बटुइया में, फिर वहीं लई जात पहुँचा आउब हम। चुरई खिचड़ी ना जा, ढूढ़ी तिलवा जात है। अच्छा। एक बोरा चाउर जाए। चला ठीक है, सब तैयार कइ दे, हम लइके चला जाबे वहीं। ठीक बा, चला। आराम से जाया और हुआँ पहुँचा कह दे दीदी फोन कर दइए, ठीक बा? ठीक है। ई का होई? घुघुरिया ना जाए? कौन घुघुरी? उहे खिचड़िया। हाँ, खिचड़िया जाए तो इतना तनिके? तनिक बा तो का, आधी बोरिया तो बा। हाँ, हर दान हम बोरा भर भर लइ जात रही, बेइज्जती करावे क्या है? हर दान धान दराव रहत, अब की धान ना दराव, गेहूं इतना ना बा कि भर के दई देब हम। अरे गेहूं नाई बा, हम कहते जौन हमरे ससुररिया सारी ओका भर के दई दे। तो उही में से आधा देता ही। पूरा दई दे, तू का होत? और का खावा जाए अपने चौरा? अरे दो दिन जौन आटे रोटी न खाई ले। ज्यादा ना दिमाग खराब करा, जौन दे देता ही तो बहुत बा, लेके जा भैया। बस सब जने बस वही है ना, अपने मन के होइ गया है। ए, ए, ए। तो का जौन आटे, का भा बे, दबा नहीं? तू हमसे जौन आटे लड़ा दू, साइकिल लड़ा दू तू हमका? तारे गोड़ निकाल। रुक जाता हूँ। अब आवा लड़ा। अरे, देख के ना चल सकता है? गलती तो है, हमार ना बाटे है, हम देख के चलावते, तू ही ना चला पावत रहा ढंग से। हम देख के चलत, हमका एमू जाके, हम अपने कति मुड़ाउब ना। कौने कति मुड़ावत है तोका, हमका एमू जाए के रहन, तोका एमू जाए के रहन। अपने जो ना तो ठोक के हमरे लाग गए कि ना गोड़े में। देख के अपनो नहीं चलावत है, बतावत है। अपने ना चलावत है, ले। तो, अरे जाती सामने के मार जूता फट के बतावत है। बल, बल। हमका तुम्हारे तो पटक दम, चिटकिन जाए पहले बता दे। एक बार बता दे, अब हम पटक पटक के मारा, बता देता ही। कॉलर छोड़, हमार इज्जत है, हमार कॉलर पकड़, छोड़ का था, कॉलर छोड़। छोड़ब, हम ना छोड़ब, तू मार ले हमका जितना मारे क होए। छोड़ दे भाई, बता दे तने पटक के भाई मारा, छिदाइन के जाबे। पटक के मारे छिदाइन के जाबे, जौन आटे। केकरे घरे कह रे? हम अपने जीजा के घरे कही। नाम बताओ के हन? हमार जीजा सूरज है। चला भाई, पहुँचत ही तोरे के जो मार जूता फारे है ना, एक में पैसा लेवाऊ। हमरे जीजा के यहाँ घर है ना, बस का जाबे तू पहुँचबे। बता के घर? हम आई सूरज के घर, हमार जीजा हैं सूरज। चला भाई, बताई तो का हम। तू कुछ ना कह पाउबे, का बताउबे? फालतू ना बोल। ले। हमका मार दे। ले। तो का भाई? सही रे बाबू, पागल तो ये खटक ले, खटक ले, ये ते अब हमें आके सामने हट जा। अगर मार खा ले, अच्छा ही हो गया, डराई गया हमको ना। सही हमको लगा था तू मोटे दिमाग के क्या रे? तू हमको डराई गया ना? दिमाग ना खा, चला जा इज्जत है। अनुवादी ना करा करा, बता देता ही। हम आप गठरी लेके जात रहे जौन आटे। एक चेक में नहीं मिले। ए भैया, तनी साइकिलिया खड़ी कइ दे यार, गठरिया धइली गरू बा। हम कुछ ना उठावा, अपन उठाइ ले। कइ दे यार। ले भाग। हे भैया, हे भैया, हे। देखात ना बा तोका, हैं? देखात ना बाटे? अब देखात रहन भैया, ब्रेकिया मारते लगती नाहीं ना यार। बना के ना चल सकते? अरे यार, हमरे जीजा के साइकिल आटे यार, हमका का पता ब्रेक बनी है कि ना। उ कहते भैया, हैं? हमका हमरे जीजा के जीजा के हियाँ जाए के है यार, भैया रास्ता बताइ देते। तोहरे जीजा के जीजा के यहाँ हम का जाए? अरे यार भैया, उनके नाम अनुपम बाटे, अनुपम के हियाँ जाए के है हमका। अच्छा, वो गंजा हवा, टकला हवा जौन है? हाँ, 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 उन्हीं के हियाँ जाए के है। अगवा से जा। हाँ, हाँ। बाएं मुड़ जाया। बाएं? हाँ, बाएं मुड़ जाबे ना। हाँ। तो एक घर छोड़ के दूसर का घर उन्हीं के आटे। दूसर का घर आटे? हाँ। ई दहिना होइ गई, बावाँ होइ गई। हाँ। एक ही मुड़े का है ना? हाँ। ठीक है, जाते हैं हम। ठीक है। दीदी, जीजा हो। नमस्ते दीदी। नमस्ते भैया, खुश रहा। और? सब बढ़िया है, एकदम मस्त है। का आपकी खिचड़िया लग तू ही ना आवत है का? हाँ, आवत है, जो ना तो जीजा के तबीयत ना ठीक रही, कहें तू ही जा पहुँचाए आवे, ई तय मैं लेके आए। अच्छा, सुनता है? कहत ही? हाँ। जा कुछ ले आवा दुकानिया से पानी उनी पिए के, भाई, भौजी हमरे भैया है ना आया। अच्छा, खिचड़ी लेके आया का? हाँ। तो का बाहरे से जाई पैसा खर्चा करे, तू बताओ, यहीं से ढूंढी तिलवा देन ही तेरे अम्मा। वह निकाला, हम खाए, नौ खवाए, सबको पानी पे को। हाँ, हाँ, हाँ। तू रहबे कंजूस का कंजूस है, इहो जान ले, 5 रुपया खर्चा करे जिन कहा तो का। अरे कुर्सिया उर्सिया ले आवा, दादा बैठेगा, कैसे खड़ा रही है? अरे पहले का निकाला पानी पिए को भाई। हाँ, हाँ, निकाला जीजा, निकाला तू। जे मनई देखे काहे कभो आँखिन ना देखे, यहाँ ढूंढी तिलवा, गठरी पहुँचते खोले लागे। हमरे ससुरारी क्या फालतू ना बोला, तू जा पानी लेके आओ गिलास, हम तुझे ढूंढी निकाल खाते। अच्छा लावत है। कहो। हाँ, हाँ, जीजा निकाला, खावा जाए, भूखो लाग जाए यार, साइकिल चलाए के आवा। अच्छा, थरवा हमार कहाँ बा? ओकर तबीयत खराब है यार, ठीक तय ना है। तबीयत ना खराब किया है, हमसे बोल चाल बंद है कि ना आया बाबू? अरे नाही जीजा। सुना, कुर्सिया वा धरी है, ले आवा। अरे सुनी का, पहले एका देखा। का? ढूंढी तिलवा तोरे में भेज आया। सब फूट गया जीजा। फूट ना, ना समूच है। कैसे ऊपरी होई गई जीजा? वह जो हमसे बोल चाल बंद है, झगड़ो ना भरे तोरे भैया से। हाँ। वही बदला लेता है इसे। हमरे भैया इस तरह ना, ना उनका कुछ दिन के बता देते ही। तो कैसे ऊपरी भेज दे तोरे, मैं ही बतावा। इनके दीदी खात हो अम्मा, वो बहुत होशियार यहाँ। कहो, का दे रही तो दीदी? नाही यार जीजा, हम जो ना एक पन्नी में लेड़ुआ रहन, एक पन्नी में तिलवा, एक पन्नी में ढूंढी और चाउर रहन, हम ओका लेके आए। एका मतलब है रास्ता में बेच ले हन, ऊपरी कतौ भर लेन के चुराई के। हाँ। तू सुध करा, रास्ता के बात सुध करा। रास्ता में घरे से निकले, साइकिल चलावत आवत। हाँ जीजा, एक जने हमसे लड़ा रहन, साइकिल हमार लड़ गए रहे, देखा जा चोटी लग गया या। ना, तब है ये या, और वह कहते इस तरह कबो ना हो, देख इन सब मस्ती चढ़ी। चला ठीक है, पानी लेके आओ भाई, पानी लेकर ले पी ले। हाँ, लाए था दुकानिया से कुछ, निछान पानी पियोगे? चला ठीक है, हम जाते हैं, लाओ दुकान से, हैं? जा। नाही जीजा, रहे दे, तू जो ना टाइम जाती घरे, एक धई ले ऊपरी तू। हम धई लेते हैं, लेकिन बता दे, हाँ, पहुँचे। हाँ, हाँ, ठीक है, बता दे कि ऊपर ही गए रही हूँ, ढूंढी तिलवा में। हाँ, तो फोन करके बता दे। चला ठीक है, बता देबे। ई है ठंडी में तापे बिना कुछ रहबो ना, वो ठीक है, ऊपर ही जाए। हाँ, सही कहा तुमने। मतलब, कहीं तू ही मंगाए रहे हो, बताओ कौन भरोसा? हाँ, तोहार दिमाग खराब है, ऊपर ही मंगाओ, बापे बेइज्जती करब की। चला ठीक है, ले चलो रखा। बदल के गठरी तो इल्जाम लगा। अरे भाई, अच्छा बा तू आ गया। का ना आई का? अरे तोका लगा लगा सब भाग गए। तू आठे भाग गए। काहे इतना गरमाता है? अरे यार, एक ठी रास्ता में यार पागल मिल गए रहन है, ओसी लड़ गए यार, मारपीट करे, हमार जुतो फाड़ डाली। ओ तेरी की, खर्चा पे खर्चा बढ़ाए रहा था। का करी? अच्छा, हैं? सब भाग गए? सब भाग गए ना, भमाइन दू जने के मना के पड़े जा पार्टी। दे, जा दे, अपन सबके मना के खावा जा, ले लेके आएगी बात है। धरा। तो चक्कर जब पठवा तक नहीं जाए पाया है कि चला जाई। अरे यार, हमरे ठंडी लागत रही। हाँ, ठंडी लागे तोहरे। वह धरे के। ले, उनके जान ले, उनके खिए से कंडी लेके आवत है। ये बे, ये कहाँ तिलवा ढूंढ गई, चावल आ गए बे? अरे भाई, हमका लागत आला ही गए। हम तो यार कंडी गए रहे लावे। कहीं घर से चोरा के तो ना लावता है? नाही यार, हम कंडी उनके खियत लई गए, यार, साफ साफ, मतलब उनके गजारी से निकाल के डाले है। पता ना का हुआ यार, कैसे आ गए? अब ओकर रहा दो, ऐसे हम रहा दे निखारे उखारे के लई जाते अपने अरे घरे। आज ही पार्टी हो यार। रहा दे, हम जाते अब एका बेच ओच के हम अपन लेवे एक दूसर जूता, समझे? ऐसन करबे? हाँ, अब तोका लई ले, ढूंढी भाई चला यार घरे देवे। अरे लई ले, का तिरोरा था हमू बनाई के। जा भाई। चला भाई, काम लाई के भले फाड़िए, फाड़िए, पुराना होइ गया रहन। चल पैसा आते बेचबे तो हम लेबे। चला, पहले एक जूता लेब तब देब।